हमहू के समझे? हम न देबे, हम पाई, हम खाबे कि तू खाबे, बतावत है। ले। हमहू वहीं से आवत रहे, देखे ने, त एका कुकुर जुठार दे रहे। हाँ। कबे कब से नोट कुकुर जुठा रही ला? हैं? कैसे लेबे तू? ए जीजा। का बा? जब देखा खूंटा उखाड़े रही हैं। अरे बोकड़ी होई गए हैं इन्हन की, पता नहीं गाय भैंस होई गए हैं। अब की गाड़ देत ही इतना मोट खूंटा, अब की उखाड़ू सब जनी तो जानी। अगर अबकी कोटेदार राशन देब नौटंकी करे ना, तो भी बटखरस मार देब, मूड़ फूट जाए। चलिन जाऊ, तुहिन जो ना उखाड़त हूँ बार बार, बड़ी तीस मार खा बनत यह तू। कहाँ से बधाई? अरे, वैसे आवत देर ना, बस तुरंत पाट के बंधवा दे। अबे साले, लातस काहे मारता बे फिर तै? अरे, कहाँ ते चलबे राशन वाले? अरे, राशन ले तो चलबे करबे यार, गैस या बन जात है यार, निकल जात है, का करी अब? हाँ, गैस या ओका कंट्रोल ना कर पाऊ तू। पहले बैठत बताई तो का। का बा? कंट्रोल करे बिना तीन डॉक्टर लाग रहे हैं, उन्हों बेहोश हो गए। साले का बताई तू, अच्छा है ये यार, तबे तो हाथ नमो सब धई दे हैं पदाई। अरे यार भैया, अब खाई थे तो गैस तो निकरबई करे यार। अब तोहरी सब खान लकड़ी बकड़ी ना हम चबाई, समझत है कि ना? हम अन्न खाई थे। अन्न नहीं, पन्न खात है तू। चलबे राशन वाले, जाई हम। राशन ले चलबे यार, है ये खुटवा गाड़ दे यार, है ये यार उखाड़े रहत जब देखा। बाबू हमरे बहुत बमका रहे, त हम कहे कि मजबूते गाड़ दे अब की मोट के, तो उखाड़ा ये। चलो सही है। यहीं रुका 1 मिनट, हम बोरी लेके आवत है। जा लेके आओ जल्दी, नहीं तो सबसे पीछे खड़ा हो जाए, वो राशनो ना मिले। अरे तू यार, एक टेंशन काहे ले यार? बताओ ता, कोटेदार कैसे तैसे उठाए के पटकब छितराई जाइए। हाँ, 3 महीने से तो पटकता है, देखा था ही। अरे तो का करी यार? तोरे साइड से जाए तो के फायदा रहा, तबे साले तोका पूछित नहीं, जौन सहूर है ना तो है, तोका पूछबे ना करी हम। कौन फायदा बे? फायदा ई रहत ना, लाइनिया में जब खड़ा होइत है ना, हाँ। तू पाद देत है, गंधाए लागत, सब भाग लेत हैं, हम ना तो पहले नंबर I जात है। हाँ, तो देखा, हाँ, हमरे पादे के वजह से तो कितना जल्दी राशन मिल जात है। अच्छा, यहीं रुका तू, हम आवत है यहाँ। हाँ, जा। देखी कितना मजबूत गाड़ दे हैं, आई जो ना। का भाई, कट्टा उखाड़ दे। उखाड़ दे तू। अरे सुन बे, हम कहे देखी कितना मजबूत गाड़ दे हैं कि छेड़िया उचार पावत कि ना, जैसे छो वैसे उचर गया बा। अब रुका, हम अपने बाबू बोला के बताऊ दे फिर भाई। राशन ले चलबे के जाई हम? राशन ले चलबे यार, इतना मेहनत से गाड़े रे, कके गाड़े। कह दे बाबू, छेड़िया फिर उचार दाई। हाँ, सही कहा था। चलाओ, चली। हाँ, ते पदाई? का चन्हर? तोरे ढूंढी बनी है? ढूंढी ना है ना यार, हमरे नाना तिलवा लया रहे। का ते हमका तिलवा खवाउबे? का तिलवा तोका हम खवाउबे? अगर बच्चा हमका तिलवा खवाउबे ना, तोका पाँच गोली देबे। चला ठीक है, राशन लेके आओ तो फिर देबे, आए? हाँ, ठीक है, फिर खेले होई दोनों जने, आए? हाँ, बाबू चोराई के जौन आटे लेके आए देबे। ठीक है। हम क्या समझे? हम न देबे, हम पाई, हम खाबे कि तू खाबे, बतावत है। का बाबे देखी तो? या, लड़ुआ। अबे, ए साले नइके, पागल भे का? एका कुकुर जुठारत रही, समझता कि ना? पर हम देखे ना, हमले में होई पहले। नाही, तू झूठ बोलता है, खाए के मारा बच्चा। हम झूठ ना बोलता है बे, वाह देख कुकुरिया बैठी हुआ है, वाह, वाह। वाह, वह जुठारत रही थी तो अपना से देखी तो वो भाग गए। साले ने के फेंक देना, तोरे जो ना रेबीज की बीमारी फैल जाए ना, कुकुरे खान भूंके लग गया। दे। हाँ, ई सब बहुत खराब चीज होत है। चला। हे बे, हे। का बात है अब? यार, हमरे बहुत तेज एक नंबर लाग गया, हम आवत ही, तन देर रुका रहा बस। जा जल्दी कह के आओ भाई, हमका लागत है भीड़ लाग गया, आज रसनो न मिले तोहरे वजह से। पागल भया यार, पाद दे। हाँ, सही कहा था, जा जल्दी कह के आवा। हाँ, हाँ, ठीक है। ई रहा, हम आई के आए। हाँ यार, जा। इनके जब ससुरऊ राशन पानी ले जाए को, तब इनके जौन है कतौ पदास लाग गए, कतौ मुतास लाग गए। आवत है बे। आवत है। अरे यार, बहुत तेज प्रेशर बना है भाई। अरे सरवा ई एक नंबर करता है कि जौन आटे। No, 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 no. ओ, कतिया ससुर के नाती हुए जौन आटे, हम बाहरे मा छोड़ के गए। हम कहते हम ओके। का जो तो का, हम पाए ही। पाए तू ना, हमें बता देते तो क्या जौन आता है। हम मारू दिन ना तो छोड़ दो, बता देते ही भाई। का फायदा बे बताओ तो, आप कुकुर नाज उठा रहे बात है, अब कुकुर बीमारी ना होए। हाँ, हाँ, कुकुर नाज उठा रहे हैं। तो का करे झूठ बोलू बताओ जी, हमरे घरे वैसे ना बना है, एक गिरा पारा पाए रे, खाऊ ना द्या। हाँ। बहुत मीठा है बे। मीठ मारे गोली हम दे के नहीं ता पेट झरे जा। हमका दे जा की तो नहीं ता पेट झरे। और रुक जा, दे दे। ले। कुछ राते पाद दे हैं, अपनो खा लिए, हमरे खाए के बेरी पाद दे, हम ना खाब ना खाए देब ले। अबे साले का हम घुसुरा रहन का? घुसुरा रहन, साले ने उसके पापा ने उनको लूटे, आज जा तू। हमें टालन तय करते आठो। जा, राशन पासन ले जाए, जा, जाए ना, समझा, हम जा पहला भाई। हमका मारत रहता जब देखा तब। ऐसे तो काम है, हमका कहू जो है ना, तो कुकुर जुठा रहे, बाबा काहे कपड़ा, फूल अतिया सब का दिया जाते, एक नंबर कर रहा है। अबे साले, तोका पता हो चाही, हम उ टीका लगवाए रहे रेबीज वाला, हमरे ना पकड़ा। ससुर का तो झूठा कहता हो का है। अबे तोहार कसम बे। ना, ये माँ कसम ना खाना बता देते, मारा पदई सदई हो जाबे अब। अरे तुम्हारे चुन्नर भुन्नर हो जाबे, अबे जनता ना है। जनता ना, साले, हाँ, हाँ, गिरो। कौन हाँ, हाँ, कौन हाँ, हाँ, ई? गिरो चीज ये ना छोड़ तू। तो भाई, मारा भाई घूंचा घूंचा बता देते ही। हाँ, नहीं तो मेरे हाथ गोड़ ना बने कि मारब ना। चलबे कि ना राशन लेने, हम जाते ही अकेल। हम तो 50 रुपया पाई गए। ओए, ओए। हम आऊ देखे, हम हमारो हिस्सा बा, हमका दे, आय। कथक हिस्सा पाए, हम हिस्सा तू कथक लेबे? और देखे ना हम, बताओ तो। अरे देखे से का होत है? आप सही आए, हम हमार गठ के गोली ले का गठ गए है? हम आऊ वहीं सावत रहे, देखे ने, तेका कुकुर जुठार दे रहे। हाँ। कबे कब से नोट कुकुर जुठा रही ला? हैं? बताओ, बताओ, हम जानता ही बच्चा। तू चालाकी खेलता। चालाकी ना खेल थे भी, हम बताई तो का? काओ? ए नोटिया म ना निमरू काका भूत का एक बहाए यहाँ। तो कहते एका लेबा ना पगलाई जाबा, बहाई गया। सही में? आऊ का? तब तो फिर फेंके परे भी, फेंक दी। अब हम जानते रहे तू ले दौड़बा जरूर बच्चा। अब ढेर पागल न बना, अब हमार 20 ठे, हमार 30 ठे तो है। कौन 20 ठे, हमार 20 ठे तो है, 30 ठे तो है, ई सब कावा है? अब जो ना तो देखा करेलन थे, तब हम लड़ुआ पारे बाबा खा लिया। तो भैया, 50 रुपये पाए, का करबो भैया? नहीं भैया, ही पैसा वैसा ना पाए है, कब है? नहीं भैया, ये पाए हैं। झूठ बोलता, लाओ जा। दे, दे, का लखत है, ले भैया, जा। का यहाँ झूठ बोलता हो? अरे यार भैया, गिरी रही, कहाँ सोई गए? देखे, ओके रहनी। का देखे? का बता दू? तो का करे, हमका देत ना रहे हैं। अबे यार साले, चली तो भाई 10 रुपये तोका मीठी गोली खवा दे। नहीं, नहीं, तू अबही कहा था, देत ना रहे बच्चा। बे, बे, तू आए, आए ना अपने हिल्ले लाग, ना ओकरे हिल्ले लाग गया यार। हाँ, चला राशन वाली। राशन, हाँ यार, राशन ले चलत रहे ना। अगवा सुन ले चुन्नर, आगे हम रहब। आगे हम अब है मार दे भाई। कोटेदार। हाँ? ए, कैसी? कोटेदार। आवा हो, का चिल्लाता इतना है? पहले हम चला, राशन दइ दे हमका से का। अबहीं किया है 12 बजे राशन ले? कोटेदार, अबे 12 सुना बजा। अरे हमार कहे के मतलब 7 से 10 हम राशन बांटित बस। कहो कोटेदार, दिन में बांटत है कि राती में? अरे हम 7 से 10 दिन में बांटित राशन। हाँ, तो 7 से 10 दिन में बांटत है राशन। हाँ। अच्छा, ई बतावा कोटेदार, दुनिया कोटेदार के जौन है मशीनिया 10 बजे स्टार्ट होत है, 5 बजे बंद होत है, और तोहार मशीनिया 7 बजे के स्टार्ट कइ देत है। अरे ई बताओ, कोटेदार तैं है कि हम? नहीं, कोटेदार तू ही न है। तो नियम तू लगउबू कि हम? नहीं, नियमो तू ही लगउब्या। तो फिर तुमका का सिखावत क्या? नहीं, सिखावत नहीं ना, हमका राशन दइ दे ना, अपने बाबू के बोलाउब ना तो फिर जान ला भाई, राशन देबे तुरंतइ। अब तोहका दुनिया के राशन न मिले, अब हियाँ भाग जा, जा अपने बाप को भेज दे, देख लेब हम कितना बड़ा तोप हैं। अरे कोटेदार, इनके बाप को दे दे राशन, हमका दइ दे। कैसे लेबे तू? ए जीजा। का बा? सड़ुआइन हमार तू जीजा बनत बाटू, हैं? अरे कोटेदार, हम समझिन न पाए कि हमार बियाह ना भा है। का हुआ, तू टोकत क्या बीच में? चला तोका दीदी बुलावत। हाँ तो चला आवत है। ठीक है, आवा जल्दी। कोटेदार, ई तोहार सड़ुआइन रही से? नहीं तो हाँ या का? साले कलूटा। कोटेदार, राशन दइ दे, चाहे 1 किलो काटिन ले है। कैसे काट लेइहैं? ऐसे काट लेइहैं, बताओ तो है? 1 किलो तो हम वैसो काट दी थी। का तू आज नहीं आवता का ले? ले आए का आवत है बाबू के अपने, याद है उस दिन जब मारे रहन काने की जौन खून बहत रहन। सब बात जरूरी है बोला, जो दूसर को समझे ना तोरे। का बता दे, पूरे गौना में बता दे, हमरे बाबू मार रहन कोटेदार का। हाँ, जा बता दे, अपने कह दे, राशन खतम होइ गया। खतम होइ गया है? वाह, उ का बा, उ गंजा है, पूरा एकदम लाटे लाट गंजा है। अब भाई लेके आई थे, देखा मीडिया वाले का, हम बनवाओ वीडियो। हाँ, जा लिया, जेका मन कहे जा, लेकिन राशन तोहका दुनो तब ना देब, तो ना देब। अरे कोटेदार, हम तो कुछ बोलबो ना, अबे नहीं बोलता, सीधा बोलता। तू साले राशन बिना हमका मारता है, चोन्ना। ए, दुनिया नियम निकल रहा, हमरे द्वारे झगड़ा के चाहे ना हो के बताता ही। ना मैं बोलाओ 100 नंबर, तो भगाओ तो दिन का। हाँ, तो हमहू फिर बोला देबे 112। चल बे, राय दे, राय दे भाई, देखा आज राशन देंगे। हाँ, चल। जा, अपने बाबू भेजे, जा। कोटेदार के सढ़ुआइनिया कुछ बनावती है। ए, सढ़ुआइन। हाँ? देखाती नाय बा। Oh no! का होता है ये? का होता है ये बता? अरे यार कोटेदार भैया, हम कहे कि जौन आटे तनी देख ली, का पता रसनवा अंदर वो छुपाई धरे हो, आ? राशन देखत है, सढ़ुआइन देखत है, बताओ, हाँ? का देखत है, बोल? ना है कोटेदार, इतना हमसे रद्दी ना यही। बोले नहीं, काहे खिड़की झांकत क्या है? कहे तो राशन देखत रहे है। राशन हुआँ बा, हियाँ बा, घर में हमरे अंदरवा चूल्हो में हम रखे, ये? काहे बोलत ना रे? ले, राशन ले आ। राशन, अरे, राशन ले, राशन ले, हाँ? हमारे घर में का करी, काहे मारत हवा? अरे, कोटेदार तनी छोड़ा ना, काहे का मारत बाटे फालतू है? कहाँ मारत है यार, हम राशन घर में झाँके। चली जा ना, कान लाल कर। हम कहते होगा केथा बिना मारे लागे, तनिक रसने तो झाँकत रहा, वैसे तू राशन चोराए के रखे रहत है। फालतू किने बोलू, बता देता ही, सब तोहरिन कारण होता है। अरे हमरे कारण का होत बा? या इनका जौन बुला ले बाटू अपने बहनिया का, तो आदमी ताकत है कि ना करिए घरे में? अब एमे हमार कौन गलती है जीजा? तो का करेंगे, लुप्पा से निकल के आओ, जब हम उनसे बतलात रहे तो बहनवा। अरे हमइन भेजे रहे तो गए रहीस, फालतू ऐसे ना गए रहीस। उ असल में अम्मी हमरे फोन करे रही, कहा बेटी बिट्टी के पहुँचाए दे, यही बिना तोका बोलावत रहे कि ले जा इनका पहुँचाए आवा। अरे तो तोहरे तनी देर रहाइस ना रहा ने, हम आज तो बाहर होत गया, तुम्हारे लुक के भेज दू इनका कि जा जीजा के बुलाया हुआ, तू ही चली आओ तू, का करे इनका भेजू? जानत ना हमरे गाँव के लौंडा कितना रद्दी हैं। इतना हम नाहीं जानत है, ठीक बा? जब तोका एक दने हजार दे के ही सब मनई के राशन बराबर बांट दे करा, काहे ना बांटते हैं? उन्हन दोनों का अगर राशन दे दे तो चला ना जात। सबके राशनवा बराबर बांट देब ना तो तोहार पेटवा ना भरे। जौन हाड़ी से बांट, जौन हमका कबो धन बतावत क्या? शौक सिंगार तोहार कितना लागत पूरा कर पाउब हम? अब ज्यादा जिन बोले, बता देते, मेरे शरीर में जिन जा कर, ठीक बा? जितना खाओते ना, उससे ज्यादा ताना मारत है तू। तो ता हाड़ी अस ना निकली बे। तो तू सही कहा दिया। हाँ, तू तो बोलबे करू इनके बहनियों ना, एक तरफ। तो कहे हमका नियमो तू बताओ क्या? हम चाहे जेका मन करे राशन दी, जेका मन करे ना दी, तो उसी का मतलब है? तो एक काम करे ना, अपन कोटा घरे से उठा के ले चला जा दुकानी, ठीक बा? घरे को मनई आई है ना, तो को ताका झांकी करे ना, वही दुकान पे चाहे जौन मन करे तौन करा, चाहे केहू दे, चाहे जिन दे। चला ठीक है, ज्यादा मुंह न चलाओ, ठीक है ना? हाँ, तो कोटेदार हम आई, तू ना बहू। हमार कोटा होत ना, अबे तक पूरा सब जनता खुश रहतन, ठीक बा? तोरे राज में ना खुश बाटे। उनके साथ कुछ गुस्सा हमरे दीदी के ऊपर ना उतारा। और केकरे ऊपर उतारे रहे, मुँह चलावत नहीं, और थोड़े मुँह चलाइए हमसे। और केउ हिम्मत बा गाँव हमसे मुँह चलावे क्या? अच्छा, कब लइ जाबे पहुँचावे का तो बताइ द्या। अबहीं जाब ओ टाइम, तो ओ टाइम हम लेट ना होइ जाए तोरे अम्मा के, बताइ दू। चला ठीक बा।